एमा का देखत हा? एमा का देखत हा? ए, एमा का देखत हा? मछरी बड़ी का रही थी? वो तो आगे चली गई होए, पानी बहत है। के मर गया? अरे मर ना गा होए, मछली आगे चली गई होए, पानी बहत है। कैसे मरेन? मरे नहीं यार, पानी बहत है, मछली आगे चली गई होए। कब? अच्छा, ये सब छोड़ा, आओ चला जामुन खाए। साबुन? साबुन से हम नहीं नहाई। साबुन से नहीं, जामुन, जामुन, खाए वाली जामुन। आओ चला जामुन खाए। जामुन? हाँ, जामुन। खाए? हाँ, खाए, चली। हुआ? हाँ, सुनात है कम का? कनवा से तनी कम सुनात है। अरे, इतना देर से चिल्लात बाटे तो का मछली कहत बाटे, मरे सुनात बाटे। चला जामुन खाए, आवा। चली। आवा, चली। चला। नहीं, रुक जा, चली पेशाब कर ली तो चलत बाटे। अब कहाँ जाता है? अभी तक कहा जामुन खाए चलते, अब हिसाब करे जाता है। हिसाब करे नहीं, पेशाब करे। तोसी तो हम एकदम परेशान होई के बाटे। नाही, हिसाब उसाब करे जिन का, अब जामुन खाए चलब हम। पेशाब कैली तो चली जामुन खाए। नाही, बाद में हिसाब करे। उसी तो और मूते जात है, मूते। सोए? मूते, मूते जात बाटे, मूते। संझा के सोया, संझा के, वही दिन है, बहुत टाइम है अभी। चला, जामुन खाए चला पहले। तोसी तो हम और परेशान होई के बाटे। एक नंबर करे जाते, एक नंबर। अच्छा, एक नंबर। हाँ, एक नंबर। जल्दी आया। का सुनाते ही नहीं बाटे। और गप्पू भैया कब आया? बढ़िया है भैया, परसों आए हैं। बियाह कब पड़ा है? अगले महीने में यार। चला ठीक है। अरे यार, इनका कहा था यार? बियाह। बियाह भवे नहीं बुआ, विधवा हो जाओ। विधवा हो गए। बे बियाह पड़ा बाटे यार। समझा, का बोलत है यार? गुस्सा ना यार, का सुनात है कम। अच्छा, सुनात है कम। हाँ। इनके तई इलाज उलाज करा दे यार। कब भइन विधवा है? यार, फिर इनका यार, कैसे बोलत है यार? अरे लवकुश भैया विधवा। अरे विधवा नहीं, बियाह पड़ा, ओकर रोवत बाटे। तो का, यार देखा बहिने मारी डावत है हमका तो। अरे का सुनात है कम भैया, गुस्सा ना करे, कम समझा दे, जाते का यार, इनका का बताई अब? कब विधवा बहिने है? विधवा नहीं यार, बियाह पड़ा बाटे। कैसे, कैसे, कैसे है यार ये? अब समझाओ तू अपनी भाषा में। दुई रहपड़ वहीं मार के समझाए दे, फिर एकदम समझ जइहें। मारे ना यार, जा। सुनात है कम, रुक, जन के काने में बोले जा। पड़ा है ना। बियाह। हाँ, बियाह पड़ा है। बरतिया लिया चलबे? अरे यार राजू, लिया चाहे कहे ना चलब। चला ठीक है, बराती चलब हम। हाँ, हाँ। बताया जरूर। बताओ। ठीक है, चला। चली फिर, आओ, चली। अच्छा, जामुन। हाँ, चला। तू कहूँ झगड़ा करवाउब्या? ओके शादी पड़ी बाटे, तो विधवा करवावत बाटे? का लखत बाटे? ना गरमात है इतना। तोका सुनात है कम? अच्छा ठीक है, टाफी ले ली, चली। टाफी? टाफी। यहाँ कौन टाफी मिली? टाफी तो घरे पे मिली। टाफी, टाफी ले ली, चली जामुन तोड़े फिर। टाफी? अरे यार भाई, का सुनात नहीं बाटे। टाफी, टाफी। टाफी? हाँ। अच्छा, ठीक है, ले ला। तोका सुनात कम? यार। बस हो, का करत है? और भैया, आज हमरे क्या कैसे पधार दिया? बस ऐसे घूमत टहरत चला है, का करत है? बस यार, अब जानत हा, बारिश उरिश होत नहीं बाटे, सोचत है पेड़ ओड़ लगाए दी, ऑक्सीजनो मिलत रहे अपनों का, थोड़ा देहियो में फुर्ती आवत रहे और बारिश उरिश होए, धूरा उरा पड़त रहे। चला, बहुत बढ़िया काम कर। और कहाँ गए तोहरे वन? के? आज जौन दोस्तवा है बहिरवा। घरे गए खाना खाए यार, आवत होई। अरे उनका तनी दवाई ववाई करवा दे। हाँ, अब दवाई ववाई करवाबे, अब सुनात है कम। कहू जगह बचा बाटे लड़ाई करे से। देखत रोज रोज उन सब गप्पू से बवाल कई ले रहे हैं। हाँ, अब देखा उनके शादी पड़ी, उनके विधवा बनावत रहे ने। अब करवाबे इलाज, जल्दी करवाबे, अब जानता है। अभी पेड़ ओड़ तो बाहर करवा के। हाँ, अभी पेड़ ओड़ लगा ली, थोड़ा ऑक्सीजन मिले, जना देह में ताकत रहे। चला, चला ठीक है भैया, अभी हम चलत है, जौन है जाने। चला फिर काम वाम कई ला। अच्छा रुक जाए, नहुस मिल ला, आवत बाटे तो। अरे यार, ये भाई आवत है, बोलब कुछ सुने कुछ यार। अरे तब अब मिल ला यार, अब आवत बाटे। चला, आवत है, आवत। मिल ला, अब हम अपन पेड़वे लगाई। कब आई गया? कहाँ ते आई गया? कहाँ ते आई गया? आई गया भैया, कहाँ ते है? तोहरे खियाँ से नेवता नहीं आया। अरे नेवता नहीं आई गया, कहाँ ते है? आई गया। सबसे पहले नहीं खियाँ कहे नेवता देते, हमरे खियाँ कहे नहीं देते। अरे यार, नेवता नहीं आई गया, कहाँ ते हियाँ जौन है। अरे यार, हम जाते जौन है, इनके तई इलाज उलाज करवाओ को तो सही डॉक्टर से जौन है, इनका कहा आम तो सुनात है मिली, हम जाते काम करे। जाता है काम करे। जाते। रुका रहा, नाम करे जात हा। नाम नहीं, काम करे जात हा। काम करे जात। जब नाम करे क उमर रहिसी, एह दुआरे, एह दुआरे छुछुआत रहा। नाम नहीं हुआ, खेते में काम करे जाते हैं। खेते में काम करे जात हा। तो काहे मारत हा? अरे तोका सुनात तो नहीं। सुनाते नहीं यार, का करी जौन है, बार बार कहत का है, सुनात का है। जानता है, इलाज उलाज करवा दे यार। ठीक है। करवावा जौन है, हम जाते हैं यार। कहूँ जगह बचे झगड़ा करवावे से। जाते हैं। भैया यार, इनका जाए काम करें। जात है ये, वही धूप में काम करे, तबे समझ में आए। हाँ, धूपे में नहीं, छारे में काम करिएगा। हाय दोस्तों, आपको वीडियो कैसी लगी कमेंट करें और चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें और लाइक करें। भैया हरे, यूट्यूब फैमिली आपन, परिवार आपन, एकर ठेंगा जिन दिखावा। भैया लोग, आप लोग लाइक करें, इनका इलाज हम बाद में करवावत बाटे, आप लोग लाइक करें। Bye bye.